कहो बड़की जीजी, कवन तेल तू भला लगावत हो, तोहार जूरा अत्तत के अत्तत रहिगा, हमार सब के बार देखा झरि के एकदम कुकुरे के पूछी होइगा। ए, कवन तेल लगाई थी बहिनी तू वहाँ? सरसों के तेले के अलावा और कुछ रोजी बाई मिले का? उहे लगाई थी, वही से चाहे जौन हमार बरवा विटामिन पे विटामिन पावत हुए। अरे जीजी, सरसों के तेल तू यस तस तेल न समझा, नाजुक तेल। आपन बूढ़ बुजुर्ग बतावत रहन, सरसों के तेल में बड़ा कमाल है। जवन तत्व, जवन विटामिन सरसों के तेल में बाय ना, और कोनो तेल में बाय ना जीजी। तबे हमें लागत है बरवा इतना सुंदर बा। और हम तो जीजी ना लगावे लागेनी है आलमंड ड्रॉप्सवा, तब से हमार बरवा एकदम झर के पूछ ही होइगा। ई सब बाजार वाला तेल हमका लागत जीजी ना, सब लोकल का रहत लोकल का। तो पूरे कहत यह बहिनी, हम बचपन में से लगावत रहन, हमार 5-5 किलो के जूरा हुआ रहा जानियो। और चार छठू हमें कोहड़ा भर के झोला में लटकाए देतू बहिनी ना, तो हमरे जूड़ा में जान ला बहिनी एकदम जैसे घर का खूंटी जमी रहती रही। उ झोरा घिरक मान के नाही रहा बहिनी, हम बजारे उजारे जाती रहन ना, तो यही अपने जूड़ा में झोला लटकाए के लावती रहन बहिनी, हाथे में झोला नाई लेती रहन है। शरीर के भारी रहन, हाथ पिराए लागत रहा। हमारे जूड़ा बहिनी थाम लेत रहा हमारे झोरा। अरे जीजी, इतना कमाल के तोहार जूड़ा रहा है। का रे ललकी, अब झूठे अपने मुँहे काव बखानी, देखती नहीं यहाँ बहिने के तत बनत है, ई तो अब ढेर झरी का। हाँ, हाँ, जीजी, बतिया तो तू फुरे कहती है वैसे। उहे तो, लेकिन बहिनी किंचा खुद मुड़वा बहुत खजुआत बाय गर्मी के मारे। खोल दी बहिनी तो जनती नहीं हा, भुटकुल्ली भरे का हई, हमार बार भुईं घेर्रात है, यही के मारा हम कहित हमार बरवा बहारत चले, ऐसे अच्छा है जुरवे बनाए रही। अबहीं मरे बरवा के लेंथवा लंबैया बहिनी किंचू कम नाय भय बाय, लेंथ लंबाई वतनै बाय, खाली जवन बाय झरी ग बाय बस। जुड़वा तनी बहिनी पहिले से छोटट बनाए लाग। का भा जीजी, लेकिन लंबैया त बाय, ए लंबैये बड़ी शोभा दियत बरवा के। ए ललका जीजी, तू हियाँ बैठी हा? बतावा ले, हम पूरब टोला पच्छू टोला सब एक कई डारेन, और तू हियाँ बैठी हा जीजी के घरे? अरे तो का होइगा रे दखिनाही? जीजी घरे आइ गएन तो का होइगा? कवन तूफान मचिगा? काहे तोहरे भतार काटो इतनी खलबली मचती बाय, हमरे लगा आइ गई तो? अरे हमरे खलबली ना मचती बाय जीजी, बड़े रुआब मनता का जानियो, निहोरे क मेहरारू आई रही ही और बलावत रही ही दोनों जनी का, वनके माटी छुए जात बाटे, वनके बेटवा के, और तोहरे सब जनी हियाँ बैठ के गप छांटती हा। बतावा संझैया हुए जाती बाय, कब चलबू आखिर वनके हियाँ? अरे हाँ, ये तो ललकी, हम तो भूलिन गएनी रे। निहोरक मेहरारू बतावा ले बहिनी, भिनौखै जनाए के गई ही, ठकुराइन आई वह 4 बजे जनाए के गई। अरे काव बताई बहिनी, भूल गए। अरे बहिनी, चलत है, चलत है। हाँ जीजी, हाली चला, नाही हुआँ डिहवा प माटी छुई जात है, हुआँ संझैये भूतो परियत बहुत पकड़त हिन जानियो। बहिनी ना गति पूछा, एक दाव हमरे लाग रहा बहिनी, हम जानी थी। चला बहिनी, अले भले बहिनी पहिले लौटी आवा जाए। यही के ताई बलावे आई रहन जीजी, हम जानत रहन दोनों जनी बैठ के कहूँ चार गाल गप्प मारती होबू। अरे, अरे, दखिनहा बहिनी, भूल चूक माफ करा, चला बहिनी, चला, चला। आवा फिर हाली हाली आवत जा। हो ललका जीजी, ए निहोरे के दुलहिन तोमार गुस्सानी है, रुआब से भरी है। ये दखिनाही हमका लागत जौन अपने सब बियर कइके पहुँचे, यही से तनी गुस्सा भय है, मुँह ना देखती है कस कइ भवा। आवा, आवा, हम तो जानी तोहरे सब जनी अउबे न करबू, आवत आवत मारी भिनसार कइ दिहू, बतावा। और ठकुरैनियो वैसे भतार काटी रही, वो का जनी पूरे पुरौनम जनाइस कि ना जनाइस, सबका गोरी तो बतावा, साइत सगुन निकरा जात रहा, एक मारा बहिनी हम अकेले चली आए। नाही, नाही, निहोरे के मेहरारू, ठीक किहू बहिनी, ठीक किहू, भले चली आयु, सबका अगर तू तहर साइत निकर जात बहिनी, भले किहू। का करी बहिनी, हम तीन जनी तबो आइ गएन, गौंवा के मेहरारू बहिनो ना, सबका बलौते आइन, मुला कौनो निकरतीन ना है, केहू टहलिन ना पूर हुअत। रहै दिया बहिनी, रहै दिया, जैसे हमरे बेटवा के बियाहे में करती हैं सब जनी ना, वैसन हमहू करबै। चला बहिनी, बैठी जा, तोहरन सबका टीक टाक दी। हैं। हाँ बहिनी, दखिनहा पहिले तोही का टीकी। हैं, सबसे छोट हुआ, सबसे पहिले टिकाई लिया। गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू, अरे अब काऊ टिकबू, दखिनहा कै उहै हो। जा, जा ललका जीजी, अब्बे तुहू बताई, हम सब जनी हमका ना छोड़ती है ना। बहिनी, यहू मौका केहू छोड़ा जात है, गौतू ना। टिकिला टिकाई लिया गौरी गणेशा हो, अब काऊ टिकबू, अरे अब काऊ टिकबू, ललका जीजी कै उहै हो। रे दखिनाही, हमार तो पूर होइगा, अब जीजी के बारी आई। हाँ जीजी, तोहरे सबसे कमजोरी है, गौतू ना जहाँ ले गाए पावा। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेशा हो, अब काऊ टिकबू, अरे अब काऊ टिकबू, हमरे जीजी कै उहै हो। हाँ तो मोटका जीजी बतावा, तू तो बेटवन के बियाहवा पहिले केहे नहीं हा, अब सुहागिन टीक लिहन, एकरे बदिया तो मटिया उटिया छुई जाए। हाँ, हाँ बहिनी, चला, चला, मका मटिया छुई लीन जाए, चला। अरे हो, फरुहवा तो लाइन नाई है जीजी, निहोरे के मेहरारू। माटी छुए बैठी, यही माटी खनवा अब काउ छुबुनी हो रे कऊ है। अरे माटी छुए बैठी, यही माटी खनवा अब काउ छुबू हमरे जीजी कऊ है। अरे माटी छुए बैठी, यही माटी खनवा, माटी छुए बैठी जीजी सुहागिनी, अब काउ छुबू हमरे जीजी कऊ है हो। माटी छुए बैठी, यही माटी खनवा, माटी छुए बैठी ललका दखिनहा सुहागिनी, अब काउ छुबू निहोरे कऊ है हो। हाँ तो भैया बहिनी, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबका कैसन लाग जरूर बताइए कमेंट करके। चैनल आप नया है, चैनल आप सब्सक्राइब कर दिए ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त वीडियो देखे के लिए। दोस्तों, आप सब अपना सपोर्ट और प्यार जरूर दीजिए।